का यार, ई कागज और कलम वलम का करे पकड़ाए हो हमा? अरे, कागज कलम का मतलब नाहीं समझत बाटे, भला है कौन मेर मरद हौ? हम यह नाते दिहे बाटी तुहैं कि है कुल दुनिया भर झउआ भर मेकअप का सामान लइका बैठी बाटी, कुल हमार धरे धरे सुखाइ गा, एक्सपायरी होइ गा, नवा नवा ताजा ताजा माल लइ आओ। गजब मेर बतकही करत हिउ यार, खरीद खरीद लाए लाए धइ देत है, ना लगावे के ना लगावे के हो, नाखुनिया सुखाइ जात है तहार। जब जब कहे हू कि नेल पॉलिश ले आओ, तब तब जब जब ला हई, एक दाईं दुइ दाईं लगावे लियो, ओकरे बाद फिर तीसरे दाईं चौथे दाईं तोहरे हाथ में नहिए देखी। और कहबू, "हे, सुखाइ गे, दूसर ले आउते हो।" जान परत है पैसवा जैसे पेड़ मा फरत है। और इतनी सोना वोना लेस के तनी कम बैठो, डाका परवाइ देबू तू हमरे घर मा, सौकिया आइ गयू आज। अरे तो का अब ना सौकिया जाई का? अब ना सौकिया तब कब सौकिया? बुढ़ौती मा जब पतोह आइ जाई, सौकवे लाग गा, पहिले हन निकाल के आज अब बधाई दिया। साबूत के साथ लिस्ट बनवाई है, हो लई आई कुल देखावत ही हमके कुछ सुखाइ गा है। पैसा बहुत तू भूजत हो का जान लिहो। चुपाई मार के जौन जौन लिखाई था लिख लियो और ढेर बकवास ना करो। जब बुढ़ाई जाब तो वैसे तू तरसबो जानियो कि जब जवान रही मेहररुआ तब नाई लगवान लाली लिपस्टिक और हियाँ जब बुढ़ाई गब का करी। हे हाँ यार, ई कुल दिना तो बुढ़ौतिया में याद आई। सही कहत हिउ। अबहीं जवान हू तो पोतो। अच्छा बोलो का का लिख ली? चलो लिखो, फेस पाउडर लिख लियो, प्राइमर लिख लियो। ये यार, ई प्राइमर और राइमर तो दिवाली वाली मार जात हो। जब घरा वरा पेंट कराओ तो पहले प्राइमर मार जात है। तो वैसे मेहरारून का चेहरा हुआ था जानियो, जब मेकअप करे बैठो तो प्राइमर मार जात है। ये तेरी के, तब तो कुल बिहवा मा पुट्टी लागल है, चमकई नहीं। हाँ, तो वैसे हमहू के ध्यान देबो तो हमहू चमकब। यार देखो, एक बात कही था, करिया हो तो करिया रहबू, जानियो। जान परत है तू अपना बड़ा गोरहर हो। हाँ, करिया है तो करिया काहे पोत ली थे तो ना गोरहर लागी एक मिनट कत्ती। जितने देर तक तू फालतू बकवासवा करत ना, उतने देर में अब तक लिख भाई होते हो। चलो अच्छा बताओ, और का? अरे लिखो पहले। अरे यार, पहले तू बतावत जाओ, ओकरे बाद हम सुनी और तुसे अच्छे से सोच समझ ली तब लिखी कुल के बारे में। जैसे प्राइमर माने ना जानत रहन तो बताई हो तब जानन है, वैसा है। चलो लिखो, दो ठो नाखूनी, और सुनो हे, उ ले लिहो, नेल रिमूवर। अरे यार, ई रिमूवर तो कोनो दूसरे कामे आवत है, तब काहे रिमूवर का नेल लगावत हो? बनौना जब ढेर ना जानते हो। हाँ, नेल मीन्स नाखूनी ना, और नहा में लगावे वाला नेल रिमूवर। ये तेरी के, एक चीज सुनो, रिमूवर तो हम कोनो और चीज का जानत रहन यार, हम ना जानत रहन सारे का नहो कत्ती नेल रिमूवर आवे लाग। हाँ तो आवत है, ले आयो। यही नाते कहन है कि तू बोलत जाओ और तुमसे समझ ली, तब बब्बा इकट्ठे लिखब। अच्छा चलो, अब ना आगे लिख लो, मेकअप रिमूवर। यार, तब का करे कुल पोतबू जब तू मिटावे खफिन? अरे मने तो का जाना था, हरदम ऐसे ढड्ढू बनी रहा, ओका मेकअप रिमूवर से रिमूव कर दिया। हद है भैया, मेहरारू इतना खर्चवा है और पैसा भूजे वाली कोनो जाति और होबे नहीं करती। एक दाई इतना महंग महंग प्रोडक्ट मुँह मा पोती हैं, मेकअप करी हैं, दूसरे ओका फिर मिटावे करती मेकअप रिमूवर मंगावत ही। हाँ ना, है कहू 24 घंटा पोता रहे, बस दाना निकल आवे, नहीं बड़ा होशियार है। हे यार, वैसे ज्यादा ना कुछ बोले वोले हो ना, बजट ना है, हम बप्पा से पैसा वैसा ना मांग पाए। इतने का लई आई था, जितना कही दिहू, कितने मिल जाई यार इतना कुल सामानमा? अरे ढेर ना, कम से कम जान लियो ना, 700-800 का तो हो ही न गए। अरे यार, तू बौरानी बाटी, लाली खाली लगा लिया करो, अट्ठू बिंदी, जानी हो, सेनुर। हो देखो, तो यही इतने में बौराई गयो। यहाँ एक खाली, एक समनवा खाली प्राइमरवा 1000-1000, 1100-1100 रुपए का आवत है। हम तो तुहे इतने में इतना चीज कह दिया ना। हम तो कंपनी के नौवो नाई बतान कि महंग कंपनी के नाव ले ली की हलायो। ए ददई, कहूँ 200 मा कुल मिल जात तो मजा आ जात। हे, हे, हम बहिर नाई है, सुन लेन, कहा तो कि कहूँ 200 मा मिल जात तो मजा आ जात। इतना सस्तो ना लाया का बता दिया था ही, मुँह रच उठी हमार। ये तनी रिस ना लगाओ, इतनी सुंदरो ना हो जौन कहा तू मुँह रच उठी हमार। जब पहले दइंतर हो तब अब सुंदर बने का कोशिश करत हो। तो का कर बियाहवा कैले रे, जब गए रहो तब नाई तोहरे देखान रहा कि हम दइंतर है। ऐसने मर्दन के ऊपर बहुत रिस लागत है। जब देखे जइहैं, तब मुसुक्की मार मार सोझ बना रहिहैं, जान परी कि केतना सोझ मर्द हमें मिला वाला है। वहाँ कुछ नाई कहिहैं। जब बियाह के लइ अइहैं, तो 20 ऐब वही देही मा निहार निहार निकारे लागा है। तो उ तो दुनिया के रीत है, कुल मर्द जब मेहरारू कचाए लागा ना अपने ना, धीरे धीरे तो ऐसे उनके मा ऐबो देखात है। ऐबो निहारा ना तब। तो का करिहैं ऐबो निहार के, भइल बियाह मोर करबे का, का उखारी लिहैं, निकारा करे किनारे। अच्छा सुनो ना, हमार तो सग्गे मेहरारू हो, कोनो ई तो है नाहीं कि मने, वैसन हो लोकल। तो यार सुनो, ई इतना ही तक का बजट है, इतना ले आई था, तब फिर बाद ही मान दिया और जौन चीज तहार बाकी है ना। अरे सुनो, हम बहुत चीज बतइबे रहन, लेकिन जब कहा तो कि पैसवे नाहीं उतना है, बाद ही मा आधा लइबे, तो बदिया मा आधा लइ आए, लेकिन सुनो, लिपस्टिकिया और ठो लिप लाइनरवा लइ लिहो, जरूरी है। अरे यार, इतना सामान गिनाए हो तो लिपस्टिक और ई लाइनर का हुआ? लिपस्टिक तो जानी था, लाइनर वाइनर हम नाहीं समझ पाई था। और का कुल रहे दे यार, कैंसिल कर दे, अच्छा लिपस्टिकिया जोड़ ली थे हम। हो देखो, लिपस्टिक लगाई का लिप लाइनर से आरी आरी सेट देबे। अरे यार, खाली लिपस्टिक के काम चलाए लेती, पहले के मेहरारू खाली लिपस्टिक पोत लेत रही। तो पहले के मेहरारू कहाँ हम होई? हमार लिप लाइनर ले आओ, हम खाली लिपस्टिक ना लगा पाई, लिप लाइनर से सेट दिया, किनारे किनारे किनारी बनाई। ये तेरी के, ये तो कहो ढेर पढ़े लिखे नाई हो तू, नाई तो ढेर किनारी बनौती हुई मुँह में अपने। अच्छा यार, अब रहे देना, अब वोसे आगे ना बढ़े हमार मुइली। अरे दादा, जाओ, जाओ, उतना ही मा तोहार कुल कुल करम होइगे, तो अब आगे का बोली हम। ले आओ, लेकिन 10 से 15 दिन बाद फिर हथवा आन दिहो। चलो अच्छा ठीक है, अभी जानत ही, अभी एक टेंशन और हम गरियरे बा। मोटरसाइकिल में तेलवे ना है हमरे, अब बप्पा का साइकिल चुप्पे से चोराई के सोचित है, जाई तोहार सामान आन दी। साइकिलियो ना वो छुए देता, कहला हरदम पंचर कै लावत हो। तब मने का तू हवा नाहीं भराए पउती हो, हवैया तो भराए दियल करो, ला कैसे खड़िया दियल तो कहिए नाहीं। अच्छा अब जल्दी जाओ आन दियो, नाहीं बाद में तोहार दिमाग घूम परी तो लइबो नाहीं करबो कुल हमार। हाँ, अभी वैसे कान कहाँ से मूड बनाए हो कि मने लावे तैयार हो? अरे नाही यार, मेकअप वेकअप करे वाली मेहरारू रहती तो मर्द हौसला हौसला लावा ना, ऐसन बात नाहीं है। जेका महलांग मिलबे नाहीं करती ते का लइहाँ। अरे बाप रे बाप, ई तो जैसे साइकिलिया से उतरन तैसे बपवा सार हमार देख लिहिस, कस लपका लावत हैं। अरे का रे हे सारे कलुटवा, उज्जर पहिन के कबूतर बने कोशिश करत ही ताए। ई तोका के कहे रहा हमार नवे साइकिलिया छुआ करिए? तोरे चलती सारे एक साइकिल कबाड़ा होई गए, हमें दूसर नवा निकारे के परा। कहाँ गए रहे रे सारे? बोल, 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 कहाँ गए रहे? और हमार साइकिल काहे तैं छुए? तोका एक मरतबा नाहीं, हजार मरतबा कहे बाटी, हमार साइकिल ना छू, ना छू, ना छू, ना छू। सारे तैं बियाह में अपने मोटरसाइकिल पाए रहे, वही से दौड़ू। अरे तो का करी बप्पा, मूत के टंकिया भर दिया करी, जब तेल कत्ती नाहीं पैसा आटत है। सरऊ नहीं का, आपन मोटरसाइकिल मार्यो, नाश कई दिहो, खड़े खड़े नइये मोटरसाइकिल जंगात ही, तेले बिना नाहीं चलौते हो सार। और हम अपने बियाहे के निशानी साइकिल पाए रहन, हमें अपने बियाहे के निशानी साइकिल वहीं कबाड़क भाव बेच दिए पड़ा। अंत मा ई सार हमरे बियाहे के निशानी सर्वनाश करवाई दीस, हमें नवा साइकिल निकाले पड़ा। का बप्पा, आपन पुरान दिन हंसाए के जवान बने के कोशिश करत हो। और ई का हो रे सारे, ई का लाहे? ये सारी कुल का लाहे रे, अजीबो गरीब मेर महकत गन्हात है। अरे बप्पा, तुहें बिना पूछे पछोरे तो पहली बात हाथे झटक के लइके जा खोहर खड़ा नाहीं होए के रहा। उ कुल हमरे मेहरारू के सामान हुआ बप्पा, उ कुल तुहें नाहीं छुए देखे के चाही, उहे आने गए रहन। ऐसन कवन सामान हुआ सारे जौन हम नाहीं छुई सकित है, देख सकित है? का रे हम तोका पैदा करे रहन तो हमसे पूछ के आए रहे का? हम ही तोका लावे वाला होई तो तोर सामान नाहीं हम देख सकित है? का का लाहे अपने मेहरारू कत्ती, बोल। अरे बप्पा, तू नाहीं जान पइबो, हमा मन के उ कुल मुहमा हुमा लगा वाला सामान है, प्राइमर है, और का बोला, लिप लाइनर है, ओठलाली है, ये कुल है बप्पा, मेकअप रिमूवर है। ये सार भगवा, बिलाए जाबे रे, जवन जवन नाव नाहीं सुने रहन, तवन तवन तैं अपने मेहरारू मुहमा पोतावत है। तोसे सुन्नर, तोरे मेहरारू से लाख गुना गोरहर हमार मेहरारू, तवन हम अपने मेहरारू के नाहीं कुल पोतान कबो। सुअर अस मुँह तोरे मेहरारू क है। मने उ ललिया लिपस्टिकिया लगान कत्थुम लागेली रे। मेकअपो करे उ नाहीं सुन्नर लागत। हो ओका कति उछिन्न होई गई बउरहवा सार। अरे बप्पा रहे दो, आपन मेहरारू सभे सोचत है कि ऐसन कुछ करी कि तनी नीक लागे लागे, सुन्नर लागे लागे, लई आए बाटी लगावे दियो, कि अनन गोरहराई जाए। सरऊ हकिलात हो खड़े खड़े। बप्पा हो, तू अपने साइकिल लई जाए के बदला में हम्मा एक बात का सौ बात ही खड़े खड़े सुनावत हो। ले सारे, लई जा अपन सामान पोताओ, और आज के तारीख से हमार साइकिल छुए ना तैं। सरऊ नहीं का, पेट्रोल एकदम मोटरसाइकिल में नाहीं आटत है, पुट्टी लगवइहैं मेहरारू मुँह मा, प्राइमर पोतइहैं, पेंट लगवइहैं। चलो, डोले कैसो जान छूटा। हे सारे, और आज के तारीख से कान खोल के सुन ले, अगर मेहरारू का ई कुल अगड़म बगड़म तोका लावे क होई उखमजहा चीज, तो पैदर जाए सारे, हमार साइकिल तैं छुए ना का बताई दिया थई। अरे बप्पा, फिन तू चला आयो करेजा खाए, मने तुहू जवान रहा होबो, तो तू नाहीं अम्मा कत्ती कुछ लावत रहा होबो? आपन जवानी याद करो तो लड़के के जवानी कुछ नाहीं बोलबो। सार जवान अड्डा बड्डा बोलत है। इतना बढ़िया बात कहन कि बप्पा भगे। अब इनका इहे इलाज है, जान गए ना, जब ऐसे बोलब तबे भाग लिहैं, नाहीं तो ऐसे मूड़ खइहैं। चली देई बाबू अपने मेहरारू के पोते पाते। अले लियो यार, लई आएन। अरे तहार सामान लावे के चक्कर में एक बात का सौ बात बप्पा भरे हमें सुनाइन। अरे यार, उन्हें के समझावे, जान परत है कि मने वे कबो जवाने नाहीं रहे, ऐसे बूढ़े पैदा भए रहे। हे, सुनत हो? हे भला भाई, वो ऑनलाइन साड़ी देखेन हा। अरे, खूब बढ़िया सुंदर का हीरोइन खड़ी रही। और ऐसे कमरिया उमरिया पकड़ के, ऐसे टेढ़ के पेड़ुइया पकड़ के नागिन जैसे फोटोइया में। अब स्क्रीनशॉट मोबाइल में ले लिहे बाटी ना, अब तुम्हें देखाए वैसे सड़िया मंगाए देते भला भाई। वो ऑनलाइन घर ही लाके दे जाए जाने हो। अब हम का करी, अभी तक सस्ता गस्ता लाए के ढेर दाम बढ़ा के बताए देत रहन। वो देखो ऑनलाइन मंगाई, सामान में पे करे के पड़ी। अरे यार, वो ऑनलाइन वानलाइन साड़ी वाड़ी के चक्कर में कम पड़ो, सूत ऊत कमजोर होत है, बहुते झांटू चीज उ कुल होत है। अरे तो एक दाई तो पहिनाए दियो, कम से कम जान जाबे कि ऑनलाइन नाहीं नीक होत कि नीक होत है, नीक ठहर के तो मंगावा करब। ये बाऊ हम तेते पाँव पसारते, जेते लंबेश्वर और उतने चादर फैलाओ जितना लंबा गोड़ हुए। तब मने का कहूँ पेड़े एतत गोड़ है हमार, छोटे छोट तो है, अपने ही हिसाबन चलित है। लियो यार, बहाय दिहन। तोहरे लगे तहार सामान फेंक देन, देख लियो का का है, का का नाहीं है। और तनी लिमिट मा रहे सीखो, बजट मा रहो, अंबानी के पतोह नाई हो। इतना ही कह दिहन बहुत है यार, बहुत मेहरारू बेचारी खाली बिंदी लिपस्टिक लगाए लेनी है, सरे रास कम नाई लगती। अब जात है तनी भर हम घूमे टहरे, मेहरारू नाई होई कि घर ही बैठा रही, जिउ कचाई जात है जानू। आपन सरसामान देख लो, धई लो। जाते हो नहीं तो कहाँ रोके है, लेकिन तू ऑनलाइन सड़िया के दाई ट्राई मार दियो, हाँ। गजब नरक है साला, शादी वादी कैलो तो बर्बादी सही हो जात है। हाँ, नैहरे कुल चीज कत्ती तरसत रहन, सोचत रहन, बियाह गौन होइ जाई, ससुरे जाब, अपने मर्दे वर्दे मंगा मंगा पहिन वहिन का शौक वौक बुताई, कैसन का हुआ था। तो हियाँ तो औरो दलिद्दर हैं। अरे वाह यार, तू ही खोसात रहन तो अधिक समझ में पड़ गया। और बताओ, कहो हाल चाल दोस्तों, दिखाए ना पड़ दो मर्तबा हरिया तू। हे दोस्त, तोहरे लोग देखो, हमार दोस्त रहे, तोहरे लोग का बियाह गौन होई गए, एक से दुई होई गए, कितना मजा होत होई। अब यार तनी हमरो बियाह गौन ना हो, अपने शरीर से कराए दो यार। दोस्तों, तोहरे लोग के बरोबर हमहू हो जाए तब ज्यादा अच्छा लागी। देखो यार, कब से अकेले ना आए गठत है। दोस्त दोस्त कहा, दोस्त के कामे आवत है। अरे यार, तू बियाह करे के बहुत शौकिया था। बियाह करे के मतलब खलरा निकल जाए का, जान ले, जितना आजाद हो, आजादी है ना, उतना जान लियो, मस्ती पच जात है। छुटा छिरिंगन चाहे जहाँ जितने देर तक रहत हो, घरे जात हो, मौज से खात हो, पियत हो, सुतत हो। और यार, बियाह के बाद कुल के बंदिश हो जात है दोस्तों, घंटा, मिनट, सेकंडों में मर्द बन ही जात है। वो कुल कुछ ना यार, मेहरारू रहत ही अच्छा लागत है, अपन सुंदर उंदर मिल जाता और नीक रहत है। सकलिया वकलिया देख लो तो मना वना एकदम पवित्र खुश। सारा वो नहीं का मना पवित्र करे के मेहरारू से, तब जाओ कोनो मूर्ति उर्ति के आगे पूजा पाठ करो बैठ के, तब मन पवित्र होता है। मेहरारू के देखे मन पवित्र होता है, सारा भागा। जब तब सारे बियाहवन करे तो जनबे का। सार नहीं के बियाह के बाद मेहरारू देखो तो मन ही रोमांटिक होता है कि पवित्र होता है। हे हाँ, ए दोस्तों, तो और कुछ बताओ। ए, तू तो लागत है ढेर चसकात हो। अच्छा सुनो, बियाह तू करबो ना? हाँ? मन है तहार ना? हाँ यार, मने, अब हमारो मन तो कहता है, उम्र ना होता का? जवान होए गए, एक दाईं दो दाईं मोछिया ओछिया बनवाए भैन यार, दरिया वरिया। अब यही बात पर तू चलो हमरे घरे, चलो घरे तई भर टहर के आओ, तब बाद में हमसे मिलो कि बियाह करबो कि नहीं करबो। कुछ समझन ना यार। अरे यार चल ना, अब बस समझ में आ जाई, चल हमरे घरे चल। तब चलो। सुनो यार, का खड़े खड़े ताकत हो, हमार दोस्त हो, जाओ चाय पानी ले आओ कि नाई चिन्हत हुआ ना? चिन्हित है, चिन्हित है। दुनिया के जतना उखिला है कुल तो तहार दोस्त हुआ है। और तहार काम का है? खाओ पियो और टर्रा घूमो खाली। और घरे आओ, घोड़ा बेच के सूत जाओ। अभी वही दिन कहना मेकअप का सामान ले आओ, आधा लाए, आधा भुलाए गए। ऑनलाइन साड़ी कहन तो ऑनलाइन साड़ियों नाई मंगाइन हमार। जैसे अपना हो वैसे भल्ला दोस्त ये रहे हो। काम का ना काज का, दुश्मन अनाज का। चाय पानी ना, ये बागी भौर उलच दे तोहरे दोस्तों को परा। आज हमार मूड खराब है, का जान लियो। हे बाबू, हम चली तो दोस्तवा, बाद में मिलब तुमसे। भाग लो दादा, बिना बियाह में कुंवारे रहो नीक है। सार नहीं का शौकियान रहे बियाह करे का, का ना जानत है कि सारी मस्ती पच जात है बियाह के बाद। यह घात है, देखो सरऊ भगे।